का हाल चाल बा? सब बढ़िया बा। ए भाई साहब, प्रणाम। प्रणाम, प्रणाम भैया, मस्त रहा। भैया, बहुत बहुत बधाई होई आपके। आपका लड़किया पूरे जिला जिवार में टॉप किहे बा। अब पेपर में ओकर ऐड देखा तोहरे लड़किया के, यही बिना हम आपके जौन बाटे मुँह मीठा करावे आपके आई है। सब भैया प्रभु के कृपा बा जाने। आप मिठाई खा, आप मिठाई खा। और आपका लड़िकऊ हैन कहाँ? रच के हम उन्हें प्रोत्साहन देइ आई है। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, थोड़ा उनका माल्यार्पण हम मतलब करे चाहत हई। हमें सब कितना अपार खुशी भई, बहुत ज्यादा खुशी भई हमें सबके। सब भैया हमरे लड़किया के मेहनत बा, नहीं। हमार नसीब और सबसे ज्यादा प्रभु का कृपा बा जाने। नहीं, आपका मेहनत रंग लाए बा भैया कि आपका लड़किया पूरे जिला में टॉप किहे भी जान ले। वही के नाम सुनत गए हैं हम सभे। हम दौड़ के आए, हम कहा पहले चली भैया लड़किया के पिताजी के मिठाई खियाई, बधाई देई, ओकर बाद लड़किया के स्वागत करे के बाद लड़किया को बुलाई देते हैं। हम जान ल कौनो काम धंधा नाहीं करे देते रहे, रात दिन हम कहा खाली तई पढ़, और पढ़े के बाद नाम रोशन कर हमार और पूरे जिला के कर। चंदन भैया, औरत क्या देखा, जने केउ मिले आई हन तोसे तो आओ तो। ए देखा केउ आई हन। भैया, पहले मिठाई खा। भैया प्रणाम। भैया, भैया, पहले मिठाई खा। और बहुत बहुत खुशी हमें भई, ये आपका हम स्वागत करे बिना आए हैं। अरे बहुत, बहुत। बस, बस भैया, बस, बस, धन्यवाद। ऐसे जहाँ रह सुखी रह, बहुत टॉप पढ़ और नाम इतना रोशन किहे है कि हमारा सब दिल खुश होइ गया बाटे। काहे कि न होए भाई, अरे, देखा। आपका लड़किया पढ़े में बहुत अव्वल है, एक नंबर। मेहनती लोग, कामो धंधा बढ़िया करत है, यहू नाई बा कि आलसी बा, आलसी नाई बा। आलसी नाई लड़किया बा, पढ़े में बहुत टॉप बा। एक चीज हमार रिक्वेस्ट बाटे, हाथ जोड़ के विनम्र निवेदन बा आपसे, आपके हम 2 लाख रुपया देब। कितना बिन हो? खाली आप यह जौन बा स्टेज पे चढ़ के यह कहि दे, मतलब कहि दे कि हमरे कोचिंग में लड़किया आपका पढ़ के पास भा बा। हाँ, यह इतना आप कहि दे बस। तू यार बहुत बेकार। हाँ बाबू, हम इनके कोचिंग से पढ़े ना आए, हम तो दूसरे कोचिंग से पढ़े हैं। तू है तो हम देखा या हमें मिठाई खिया के जौन बा ले आई के, तो हमें माला पहिरा के हमसे झूठ बोलवावत है। हमें आपका नुकसान ना आए भैया। अरे भैया, हमार नुकसान ना आवे, हम जानत हई, लेकिन जौने कोचिंग में लड़कवा पढ़ के पास भा बा, तो उहू कोचिंगिया वाले के कुछ फर्ज होत है, नाम रोशन करी हम। वो तोहार बात सब जायज बा, लेकिन अगर हमरे कोचिंग का नाम नहीं लेबे ना, तोहरे लड़किया का भविष्य उज्जवल होइ जाए, केंद्रीय विद्यालय में एडमिशन होइ जाए, जान ले। अरे, कौनो भी विद्यालय में हमरे लड़कवा के नाम रोशन होएगा भाई। अब हम तोहरे कोचिंगिया में से नाम लेके रोशन ना करब ओके। अब फालतू हमसे जिन बतिया तू जौन बा, तोहार नाम रोशन करी। वहाँ कोचिंग वाला बताओ, साल भर उ बेचारा पढ़ाई के हमरे लड़किया के टॉप कराए बा। अब तू जौन बा आए के हमें बहकावत है। आपके इतने हम इज्जत करते ही कि आप हमरे दरवाजे पे आई हैं। हाँ? आप हाथ जोड़ते, आप जैसे आए वैसे चला जाए, हम सबे झूठ ना बोलब। अरे। अगर हमरे पढ़ाई में ताकत होए, हमरे मेहनत में वो होए, हमें अंदर टैलेंट होए, हमें नौकरी सर्विस और आगे के लिए हमें टेंशन ना आई है। हमका दुनिया के फोन आवत, दुनिया का ऑफर आवत बाटे, लेकिन हम ई झूठ ना बोलब। अब यहाँ से घूस देइ लगे नहीं है। झूठ हमें ना ही आपको बोले के बा, खाली हमरे कोचिंग का नाम ले ले के बा बस, और कुछ ना बोले के बा। खाली इतना ही बोल दे, नव दिशा कोचिंग सेंटर से हमार लड़किया पढ़ के पास भा बा। कोई नहीं, का करी? इनका जल्दी भगाई दे पिताजी, नहीं तब हम पुलिस बुलाई। जा, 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 अपन मिठाई सुठाई लेके जा, तू हट जा, हट जा यहाँ से, हट जा। मिठाई किया है, कहेला अपन माला वाला पकड़ा। झूठ नहीं, माला। बोलते हो, पकड़ा। जा। भाग ये, निकल जा जा जल्दी। तू, हमें सब पैसा नहीं चाहे, सब पैसा के भूखा ना है। चला भैया, ठीक। जा तू यहाँ से। ठीक बा, ठीक। जा। बतावा, झूठ बोलवावत है। अरे सरवा, फालतू आई रहा कोचिंग वाला। अरे, ऐसे 25 खोल खोल बैठा है, चलत बा नाहीं। अब ऐसे दिखाई दी है, चार जने के पकड़ के, चार लड़के जौन ठीक ठाक पास होई, उन्हीं पकड़ के ले आके खड़ा कर देंगे, कहिए हमरे कोचिंग से पास भा बाटे, जहिया सबे नहीं के एडमिशन करे। अब जान लो, जहाँ सब लड़किया पछे पढ़ावत होइहैं, एक लड़किया या दो लड़किया, वो सेकंड या थर्ड में पास होत हैं। अरे ना? बाबू, अब विश्वास न करबा, नौ ठे फोन हमें आ चुका बाटे बाहरे प्राइवेट कोचिंग से कि भैया हमरे कोचिंगिया का आज प्रचार कर दे, हमरे कोचिंगिया में आज खाली बोल दे, हम तोहरे कोचिंग से पढ़ पास। ना, ना, कतौ ना जाइबो, तोहे वही कोचिंग का नाम करे के बा, जौने कोचिंग तू पास बा पढ़ के, जाने? हमें तोहे झूठ ना बोले के बा, काहे के बा, तोहे आगे बहुत जाए के बा। ना, ठीक बाबू, हाँ? कहा तो सही कहा था। मेहनत ही रंग लाता है। बिल्कुल, बिल्कुल। झूठ कभी सच्चाई नहीं वो करेगा, झूठ कभी बोलना ही नहीं है आपको, ठीक है? हाँ, ठीक बाबू। हाँ। चलो ठीक, जाए, इनके सब चक्कर ना पड़े। नहीं, नहीं, बिल्कुल नहीं करेगी बा भैया, जौन बा। अब भाई, तोहार आगे भविष्य पता नहीं कितना जने ऐसे ही हैं, तेल लगई हैं हमरे गोड़वा हाथवा में कि दुबे भैया अपन लड़कवा भेज दे हमरे ओता पे। सरऊ घरे जौन बा, कोचिंग कोचंगा खोल के बैठत गा हैं जौन बा। मेहनत करे हमार लड़िका, नाम कराई इनके सन के कोचिंग के।